बाटेन। सोना दिया सोनार को पायल बना दिया, दिल दिया सढ़ुआइन को घायल बना दिया। बतावा, कुल बतावा, कुल बराती लड़किया जितना रहन सब बुढ़वा सयान सब चला आयन, बरात घरे चली आई, कहो दुल्हनियो चली आई। लेकिन अब का बताई, एक ठे लड़किया बा, ओका सारे कहाँ कुछ समझ में ना आवत। कहो जौन खाना से पीने तक हम कुल बनाई दिया रे, आ का कहत हन कि हाँ, इनका कहो जौन उहे बस का, उहे चुसनी चूसे के चक्कर में है, ये कहो परा यहाँ कि इनकी समझ में ना आवत बा। एक आजकल बराते में है, मारपीट थोड़े होत बाटे, आ डंडई लाठी जौन अटे कहाँ चलत बा। कतौ हम डेरात रहे तो कतौ भैया लतियावा न जाए जौन अटे कहाँ, एक तो बड़ी बदनामी हुई जाए। इनका अब काव बताए, बस उहे काव, उहे खरबूजा खिरमिंजी, खरबूजा खिरमिंजी, नेनुआ सरपुतिये, उहे चक्कर में परा रहत हन। आज बहुत लेट हो गया ही। हम कल बाबू आज रहउ न देही हमका। अब आए देखिए तो भड़क जइहें जरूर। चली बाबू कहीं कहाँ बाटे? दुनिया कहाँ खेत बारी सब आगे होत चला जात बा। कहो हमरे करवारे रहइ तबउ, कहो खेत देखत आज सबके बेरन पड़ गई, एक एक बीतक बेरन होइ गई बा लगावे ले आए। हमरे अबे तक कौनो न खेत न बारी बना बा, न बेरन डारा बा, का बताई भाई आए न आए। कहाँ से सब राशन पानी लियावे के बा, के जाए लियावे, एक तो हम बुढ़ापा मनई। का बाबू, यहाँ का करता है? यहाँ का करता ही? का करता है बे? बारात कहाँ से आवत बा? कहो बतावा, तू जौन अटे कहाँ अबे तक यहाँ बारात करता है? बाबू अब उघई रही है, हम ओका पहुँचाई दीन। हम कहे हम चलते बाबू हमारा अकेले परेशान होई हैं। हम जानत रहे तू खरबूजे खिरमिंजी के चक्कर में होबे, कहो सबके खेते बारी में बेरन डार उठे, अब राशन पानी लियावे के बा। कब आए राशनवा? बाबू जनते ही है, आजकल खरबूजा खीरा ही फराद है। खरबूजा खीरा ही फराद है, राशनवा के लियावे जाए? हम जाबे, काहे ना जाबे? कब जाबे? अरे भाई, यही तो जात ही, अब आए पानी सानी ना पिए, बस बोलइन लागत है। बिल्कुल बोलब, कहो बतावा, इतना दिन चढ़ के बाटे, तू जौन कहो अबे तक बारात करत हा, जा जल्दी से राशन लेके आवा। लेकिन बैठी रहे तोहर पतोहिया। तो पतोहिया बैठी रही तो पतोहिया जौन तू का करत रहा हा? तो बैठे रहे, महू अब भाग जाई तो का बाबा भाई कहत जौन है तू कहाँ खसक ले है, तोहर भाई वही लाग रहा था। आए तो और सब देखत रहे, चाहे तोहका साथे मनई का करता, कैसे उहे करता, बहुत देखत रहे, महू देख लीन। जा राशन लेके आवा जल्दी से। एक तो बाबू इतना तगड़ नींद लाग बा हमरा तो सोब। हम कहत हई कहाँ कि अब भाई अहियो सोवत बाटे, तू अब जौन दुपहरिया है, यो कह, बता। आ, जात जात ही, जात ही बाबू, जात ही, तू तो हर वक्त वह तोरई उठावत है, तोरई उठावत है। जा, जात ही, जैसे नींद लाग रही, सो जब सोई ले। कहो बताओ, दोपहर तक बारात करता हाँ, कालिन के गए हाँ। जा जल्दी से राशन लेके आओ, जा, जा जल्दी बोरा लेके जा, जा जल्दी बोरा लेके जात ही, तू तो हर वक्त गरमाई। जा, जा जल्दी, क्या, का करता है? राशन ले जावे के बाटे, कहो राशन ना आई, भियान कोटेदार दुकान बंद कर दिया, कहे राशन खत्म होई गई तब। बाबू बोरवा कहाँ बा? हमारे जेबवा में बाटे। मिलत ना आई ने। जल्दी से लेके जान करा। ई करे, ई का हुआ है? का? ई है। बाबू, अब जान दा, नवा लवंडा ही बोरा ले जात, हाथ में देखावत लाज लागत है। बोरा देखावत हाथ में लाज लागत ही, बतावा, एमे केतना राशन आए? एमा बोरवा धरा यही, तू तो बिगड़न जात हर समय। बोरा लेके जा हमरे सामने। अरे बोरवा एमा बा, काहे परेशान करत है? हरदम है दारू का रंगबाजी, अलग बात। कहाँ तही चले जाया? दिमाग एकदम दही बनाई दिहन। बतावा, बराते गए, बढ़िया बढ़िया चीज देखे, सोचे चलत ही आराम से सोउब, याद में डूबा रहबै, मगर सोवै नाई दिहन। ये बाप हन कि कसाई हन, हमरे समझ में नाई आवत है। चलत ही राशन बेच बाच के जब सड़ुआइनी से मिले। अरे बहुत मगन है मोटे भैया, ए मोटे भैया, ए मोटे भैया। का करत हूँ? अरे राजू का? अरे भैया पेंटर, राम राम। राम राम भैया, का है? कहाँ बड़े सबेरे ना जौन दर्शन दे? अरे गए हुआ राशन ले आवे। हाँ। तो राशनवा वहीं बेच के। हाँ। और चलता बराते में काल मजा आई गई। नहीं, बराते में तो मजा आ रही है, चलता। हाँ, गजब। हाँ, हाँ। हम तो ऐसे कहा भाई ने। हाँ। चलता आज तोका मौसमी के रस चुसवाऊ। सही में? और का? एक जान लो भाई। नंबर 1। सही में भाई, तेरे एक जान लो, गर्मी में है, ठीक है, तू एक अब जान। सोचे न होबे। सही में? हाँ। नहीं। हाँ, चला, चला आज हमारे साथे। का मजाक के हा? मजाक ना करता है, सही कहता है। हाँ। हाँ। काहे के मतलब पूरी सब्जी छोड़ के दालिन भाते पे हाथ लागे आज? हाँ, हाँ, हाथ लागे। तो हम सोचत रहे मोटे भैया के लिया ले भाई, तो हमार काम बने। दोनों जने जने टे कैसे रमत घमत चले हुए। हाँ। धीरे धीरे। चला। पहुँच जाए हुए। चला, आओ चली, चला। चला, आओ चली। दादा, हमका लगा तेल ही खतम होइ गया का? तेल खतम होइ गया? रहिया देखत ही। भैया। हाँ? तेल खतम है, रच देखी थे। तेल खतम, तेलो डराए रहे का? कहाँ डराए पाए राजू, हम कहे चलत ही तो वहीं डरवाए दे भाई। तो ऐसे करता ना, हाँ। तू खड़ा रहते, हाँ। जौन है हम आवत ही यहीं तेल लेके। कहाँ तक लिया के चलत है, ना समझ पावत ही हम। अरे यार, का बताई, उ बराते के फेल है, जाने? अच्छा, हाँ। आ नंबर एक का है, नो, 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 नो। और का, एक बार तो कर लिया क्या ये? हम बस तुरंत गए, बड़ी बेइज्जती हो गई, ससुरारी पहुंच गए। ससुरारी में, हाँ। ससुरारी में चल बा। अरे तोहरे लिए सढ़ुआन है, हमरे लिए जाला तुम्हार ससुरारी आए। अच्छा। और का, पूरा मन बनाई लिए रहे कि सढ़ुआइन से अपने शादी करबई। अच्छा। मगर जवन है, ऐसे धोखेबाज निकल के जवन मेहरारू हमका मिल गई, जान लो, एका गटई माला एस टांगत ही, मारे घाइस बाटे, न केथौ लायक, न केथौ लायक है। आ सढ़ुआइन दिखाई देब ना, तो मान जाबा कुछ है। ये है भैया, एक काम करा। तेल डराई ले, तुरंत आवत ही। बहुत जल्दी तेल डराई के आवे है ना, तो पहुँचे के बाटे काहे सढ़ुआइन, हाँ। पहले दर्शन हो जाओ। हाँ, हाँ, पानी पिए जाए, रसगुल्ला खावा जाए, तब ओकर बाद आगे कहानी बने। काम के है तू? हाँ। कि जात है, लेकिन एक पेट्रोल लेके जितना जल्दी हो सके उतना जल्दी तुरंत आया। राजू, तुरंत गए, तुरंत आए। वही बगले ठेका बा। ना अरे राजू, वो का सब भुला गया राजू। एक दो महीना छोड़े बा, हम सोचे जब जाब सढ़ुआइन खाते माल ना, खाबै। जानता है, जल्दी ना अउबे, आ तू कहता पी के अउबे, यही चार जने घेरे शुरू कर दे, ही कुछ बात मतलब मन के निकरे ना। ओका तू घबरा दे, हाँ। सढ़ुआइन के लगे चलत ही तो साफ सुथरा चलबई। हाँ। अरे जौन बैठ के बतलाई की। बस, बस। ना, बस गए के तुरंत आए। हाँ, ठेका पे जिन जाया। अरे ना जा भैया। रेडी। का हो भैया? ए भैया। का हो? ए, का नाई लागत है यार? अरे यार भैया, गाड़ी से जात रहे हैं, जौन अटे कहाँ है, हमार पेट्रोल खतम होई, वही गाड़ी जौन अटे जन साथी है, कहाँ तेल ले आवे, हाँ। वही के मारे अब रुका रह गए। हाँ, अरे पहले तेल ले आवे गए हैं, तो तू का खड़ा हो, चार ओरिये लखत है, मतलब, का? ना, वो लखत है, साहब, भकरा कहाँ तेल ले आवे खातिर, और नहीं सबका पेट्रोल लेके आवता, उन्हें लखत है। कितनी देर में लौट जाएंगे? भाई, 10 मिनट कहे यहाँ जौन अटे कहाँ है? जल्दी से निकल जाए, जानता है आजकल दुनिया बहुत खराब बा। अरे नहीं यार भैया, हम जानता है इतना हम गड़बड़ आदमी नहीं यही। हम जानता टमाटर, छीमी, भाटा, लौकी नहीं देखी। देखबो जिन करे। नहीं, नहीं यार भैया, इतनी आवत ही, जल्दी लौट जाए, ठीक है? बस, बस, जहाँ ले जान भैया, तहाँ हम गए यहाँ से। अब बताई जौन अटे कहाँ, दोस्त का हुआ अटे, सरवा जौन गए, आधा घंटा से ज्यादा होई गए बाटे। हमका लागत है जौन कि अउबो ना किन बा, आज हमारो देव में खौधा, हमका कुछ समझ में नहीं आवत बा। अब आई जातन जल्दी जौन अटे कहाँ, हमहू चला जाए भाई, जौन कब देखत आए, हम सब धीरे धीरे आवे शुरू के यहाँ, का बताई हम। भैया। का भैया? तू यार अबे तक गया ना, हम लइके आवत है, मट्टी के तेल, पेट्रोल सब लइके आवत है। अरे नहीं, नहीं भैया, जौन अटे का मट्टी के तेल से और का कहतन डीजल ओथा से सरसों तेल से ना चले, ई पेट्रोल से चलत भैया हो, जौन अटे का पेट्रोल लइके आवत हो तो लइके आओ, भले जौन है, अब का करब, ओसी थोड़ी चलाउब। हाँ, तो हम चलाई देबै ने, आवत है लइके, जाया जी। ठीक है, ठीक है भाई, के दाता धर्मी बाय, भाई जौन अटे कहाँ मिल जाए, ठीक है भाई, जौन कौन सूरत लेके आई जाए भाई, हमहू चला जाए, का काज करे वाला है। जय राम काका। जय राम भैया, जय राम, जय राम। का बात है? अच्छा, हम घरा गए, घरा ना देखाए ना, तो कहें यही जवन है खेतवा में बाटे। हाँ, ये भिंडी सिंडी तोड़ा कोई भाई, ये बाजार एक काम करा, भिंडी उंडी तोड़ा रखा बाद में। हाँ, हाँ। नेनुआ तरोई बचावा है। अच्छा। समस्या ई है। का है? एक मिनट, हम रास्ता में देखत हई, कब्बे से गाड़ी लेके खड़ा बा, यार बाहर ताका ताकी लगाए बाटे, हमका लागत उहे लफंगा। हम अकेल के नाते कुछ बोले ना, हम तोका लिया ले, तोहे देखी है। जहाँ तक गाँव का इज्जत गाँव में रहे के चाहिए। महू कब से देखा तई, महू तोरा तई, लेकिन सोचा विचार दे, मनई कैसे ना ना, ना, आओ, चलो, बोरा धरा, पहले बताई। भाई जी, ये का? हाँ, हाँ, धरा। चल, भाई, बगर मारे जाइए ने। मारे पर काम का? और का? अच्छा, ये बात है। और का? चल बेटो, चल तो। का भैया? हाँ। लेके आया पेट्रोलवा? अबे तक गया ना है। अरे भैया, आप चाप पेट्रोल लेके आवत है, जो नटे कहाँ पेट्रोल अच्छा, डार दी भाई, चला हम लेके आऊ। अब का करी भाई, लखा खेसार जो नग्गा हुआ है, ये नहीं भाई, का बताई हम जो नटे कहाँ है। अरे यार, भाई, कबे बाहर से देखत है, कहाँ देखत है कि जनता लाई, छन्नी पुरवा है, गाँव है, ये पेड़ के बाहर नहीं है तो का? हाँ, हाँ, दादा, हम जानत है, सही बात आटे। अब गाड़ी में देखा, पेट्रोल खतम होइ गया, का बताए, कहे लेके आवे, कहे लेके आवे। गाड़ी में तेल देखिए, हम बतावत है। ए, का, राइट, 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 ए, ये का भाई, इनका नौटंकी बहुत देख ली, बहुत देख ली। उठा, उठा। बस। उठा, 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 उठा। उठा यार, ए। अब भाई रहुबा डाउन। तू केकरे माध्यम से आए रहे? अरे यार भैया, एक जने जो कहा है ना, मेरे को तो गाड़ी लिए के। काहे गाड़ी में पेट्रोल चुक गल, का बताई सरवा में अरे, मार, मार दे भाई। हाँ। भुलाई जाबे। देखा, जैसे गाँव में कत्तो रुपया रहबा, सफाई तक करी। बतिये सही भैया, लेकिन तू हियाँ 2 घंटा से खड़ा है, लखत है, ताका झाँकी उनका रास, अब जवन है मार, अब है चार जने और आज है, तो मार गिन ली दी चार अरे यार भैया, हम ही इंडी भिंडी पे खेत में अरे यार भैया, चाहे काम को कपड़ा उतार दे, मार झोलवा दे कि भाई हम लक्का फोखा ना होई भाई, हम जौन कि हम कौनो बदमाशीगिरी नहीं हमका भाई देख, तू मेहरारू चक्कर बाटे, तू हम चक्कर बाटे, हम अरे नहीं यार दादा, ऐसन बात नहीं है, ऐसन कौनो बात ना, झोला हम देख अरे राइट, राइट, राइट। अरे राइट, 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 राइट। आवा। राइट। तुम कुछ का बताइए भाई, जो ना मरोगो के तो देखा तार बाइक देखान बाटे, मरवाए के बाद का बताई? है। के भैया, काहे रोवत है यार? चुप रहा यार। का भा? देखा था यार, हम ये मारा गए जो न ते कहा, तू कहा के पेट्रोल लेके आवत है, तू कहा पी के आवत है। कहाँ पिए ही राजू? की कहा तू पिए? का बता यार, हम ये मारा गए है। कब मारा गया है? बतावा ले। मार खाए हो तो हमरे सड़ुआइन के साथ ज्यादा मजा आवत। तो सड़ुआइन के हाथे मार खाए हो तब तो ठीक ही रहा, लेकिन ये भाई दूजे ने आन जो भाई अच्छा, चलो, चलो भैया। फिर चला, गाड़ी ले चला। हे भैया। अब